ये तो सारे खेते में साँड़े से परेशान है, और दूसर चीज ये मेहरारू की जीभ से जौन बा ना, एक जीभ ज्यादा चटाकेदार है। कई बारी कहे जौन बा सब्जी तीत ना बनवा कर, लेकिन पेल के तीत बनाए दे, सारे खाए के बाद ये पता लग दिन भर 4-5 दिन सारे खा गई जाई थी। अब घरे से निकला है, फिर लागत में झाड़े, अब परेशान होइ गए सारे, कहा इन्हन इतना मिर्चा खात ही। और कई बारी कहे जौन, लेकिन समझ नहीं, अब का करबे यार, बड़ी आफत क्या है यार। ना हो झाड़े फिर ले तबे चली, अब झाड़े फिर ले तबे आगे चलब खेते में है, नहीं हुआ जौन बा फिर कहाँ जाब हम। हाँ, चलिए, सलाह लेट है, बताइए। तेरी मेहरारू की, कितना बारी कहे कि दाई तीत कम बनावा कर, कम बनावा कर, लेकिन एका जौन बाटे, सारे के पेट ऊपर पिरात बा, हगे में दिक्कत ऊपर से। अरे राम हो, पेट बहुत पिरात है। ऐसा तीत खवाएस, क्या बताएं हम, पता नहीं कितना, लेकिन मेहरारू मानत ही कहाँ। करी तालाब ह कि नदिया के तीर बा, हो नदिया के तीर बा, ढोढ़िया के नीचे। होश में, होश में। ढोढ़िया के नीचे काहे बब हे दम पे दम मारे जा, बार बार झाड़े जा। दा तेरी मेहरारू की, कौन सा सिस्टम होइ गया? अरे मन करे डूब जाई अखिया मा तोहरे, बन के हो रानी कजरवा। पलकन के छैया में रहब हे सजनिया, जब जब करबू सिंगरवा। हम हाई पिया जी का पतरी पिरियावा, पियावा हमार पतरंगवा हो। चलिए देखे नहीं खेते हुआ साँड़ और सारे जब टूटा है घुस जाइए। अरे राम हो, फिर झाड़े लागी यार, पनिया आधा बचाए तो वही लागी है ये के लिए कि मेहरारू जौन बा ना तीत खवाई दिहेस। हाँ, चलिए देखी। तो बांस काटे रहे। कसो, कसो ए? काहे बसवा खींचता है? काहे ना खींची? के काटे रहने का? के काटे रहा है? काटे हम रहे, उ के काटे रहा? अरे यार, ठीक है, तू काटे रहा, मान ला हुआँ रखा रहा, आ लिया के लगाए दे, मतलब, साँड़ ना जाए, बांध दे यही, ते का खींच लेता है। और का खींच लेबे करब, काटे रहे हुआँ अपने खेते में लगावे खातिर, और तू हियाँ लगाए ले यार। तू तो होशियार है कि। अरे यार, हियाँ लगाए, ठीक है, मान ला कि लगाए थे, सड़वा है कि जब कूदत ही, तो इधर तोरे खेतवा में जाए नहीं जाए। काहे लगाए दे यार? काटे हम रहे, तू काहे लगाए देबे? हियाँ तोहार खेत पहिले, हमार थोड़ी यार। पहिले साँड़ कूदिहैं, तोहरे कइम कूदिहैं। तू आपन दूसर काट के लगावा, एका हम जानता, उधर लगाओ। अरे यार, रूंधा में करूँ, उधर आ जाके दूसर काट ले, पासे कोठी में आए। अब इधर साँड़ जाए तो हमार ना नुकसान होई। तोहार नुकसान होई, तू काटा अपने से, दूसरे के बाँस ले लेबे तू। तो आज 3 दिन से रूंधे ही, तो पता कहाँ रहा है? जब हम आवत ही देखे, तब आपन हिंचब। धरा रहन हमार बाँस हम जानत है, हम जानत है, उ जेकरे कहे में आया, ठीक बा? मेहरारू सुना कुछ कहे होत, हियाँ चल रहे या कुछ नहीं समय आज बाँसे खींच लेता है ऐसे। ठीक है, तू खींचा, तू बाँस खींच ले, ना कट पउआ। हम चलते जौन ओकी आवत है ना मेड़े पर की, ओकी, जौन हम ओकी साँड़ो चलते हुआँ, हम मेड़े में बाँध दे बाँस। बाँध दे तू अपने के, तोरे समझे? ना हो। और जौन हमरे खेते में हुआँ मेड़ बाँस गाड़े है, और जौन ऐसे गाड़े हमरे खेते में ऐसे झुकाई दे है, हाँ, हाँ, तो जाओ। हमें तोड़ तार सीधा करे सारे काम। जाओ, जाओ, उचार ले जा। बाकी ये का लई जा। समझे? बांधे आओ का जा। ठीक है, का तू लई जा, हम चलते हैं, जौन हुआँ का हम सब उखाड़ पोखाड़ जौन हमरे खेते में गाड़े हैं, हम बताई थे हम। जा, जा। ठीक बा। अब देखी रे भाई हम। आज हम गाड़ देब ससुर रास्ता में बाँस से जौन बाटे, त समझ में आई। तुहूँ उबे देखे, तोहर मेहरुओ देखे आई। तब जौन बाटे, चिल्लाबे जौन बा कि हाँ, रास्ता में बाँध दे। बतावा ससुर, ये हमार बड़ा भाई है, इनके बतावा तनिको संतोष है? बाँस काटे रहे पेल के अपने कइम लगाए लेहेन, ऊपर से आए हैं लड़तो हैं। चली देखी, अगर आज हमरे खेते के बाँस एकी ओकी करें तो आज न देखब भाई न बंद, आज इनका मरबो करब ससुर के। आज चाहे जौन होई, चली देखी तो बताई थी इनके। पेल के बाँसे लगा लिहे यहाँ अपने के। आज एक्को चूर मुरव्वत ना करबै। आज जितना बाँस है, जितना तिरछा है, सब सीधा कइ देब हम। जौन हमरे खेते में झुकाइ देहे, आज जौन बाटे, गाड़ गाड़ के। देखत हा? देखत हा? हइसे, हइसे, हइसे। ई नहीं कि सीधा गाड़ी। ओकी पेल के खात हमरे खेते में घुसेर देहे हा बाँस। आवा, आवा त बताई बहिन हम आज। आज बगैर हम सीधा करे जौन बाटे। ई सब बाँस ओस खोद के आज सारे हम किनारे कइ देब आज हम। देखी त का करत हैं। ससुर मेहर गुलाम, मेहरारू गुलामी सारे करा। जब से मेहरारू आए, बियाह का भवा ससुर जौन बाटे, मारे घरे में एकदम रार मूत देहे, रार। हाँ, देखी त आज जौन बा तोहार, तो ससुर जौन बा ना, जितना तोहार मेहरारू कहे, उतना ही करा। हाँ, आज हम बाँस सब सारे उखाड़ पकड़ सीधा कइ देब आज हम। गाड़ा गाड़ा देखत ही हम, तनिको एकी ओकी करत वहीं बताई थी ना। का देखबा, जितना ही बाँस बा हुआँ तक का, ये जौन ऐसे, ऐसे, ऐसे करे है ना, ये सब हम सीधा कइ देबै। सीधा मेड़े जौन हुआ, आगे हुआ हमरे खेते में खाद काहे गाड़ दे यार? देखा दो, देखा हवा। खाद गाड़ दे यार। करा, करा। कम गाड़ जना नहीं जा तू, देखत ही तोहका ना, गाड़ा देखी थी हमहू। तो हमका का देखबा जौन बाटे? हम सब सीधा कइ देबै। समझ में आया? तो सुना, तोहरी तरह हम मेहरारू गुलामा नहीं रही, ठीक बा? जब से तोहार बियाह का भवा, मेहरारू पाई गया, शायद ससुर देखा ला, सुने ला, ऐसे चलही, जैसे सुपंखा के बहिन आ गया है, चलही तो ऐसे चलही, हट जा, बुलडोजर आवता है। का जो नहीं हुआ, जा मेहरारू गुलामी करा, हमरे बस का नहीं है। तैं कायदे से बोले, हाँ? पर मेहर गुलामा साधु नहीं। जब से मेहरारू का आया, जब वह जौन कहा है, जौन पादे हो सूंघा, तोरे पास कुछ बा नहीं, समझ में आए? तू मेहरारू गुलामी नहीं करता का? आज होइ गया है 15 साल बियाह भए, तो का देखत ही कितना तू बड़का अपने मन के करत है। सुना, तोहरी तरह हम मेहरारू गुलामी नहीं करे, समझ में आए? हाँ। जानी तो का हम। देखा रहना, सुना रहा है, ओकरे बाद जब देखा तब मेहरारू खटिया पे लेटी, अपना खटिया पे लेटा रही, मेहरारू दिन में सरापत रही, माटी दिया नु महारानी माई बिहन चला गया, तो हाथ जब नाश हो जाए, अपना ससुर खटिया लेट के हे, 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 हे करत रह गया। ई नहीं मेहरारू आखिर बोल दे, मेहरारू गुलामा समझ में, दिन भर बड़बड़ात रात को बोलत है का आखिर? हाँ, जे दिना मुड़वा सन का सारे हम बाउंड्री उठवा देब तो ना, तो फिर बाउंड्री पार हुआ खूब चिल्लाया। हाँ, बाउंड्री उठवा दे। समझा? कल के कल उठवा। ससुर मेहर गुलामा नहीं तो हुआ। ससुर घरे में घुस जा, मेहरारू गोड़ दबावा, तोरो कुछ बस बा नहीं। कब देखा तू हमका? देखा का कब? कब तो कब ताई कब देखे? ओ दिन दीदी आ रही राखी बांधे। ऐसा है, टटाया ना हमसे। सुना पहले, ओ दिन जब दीदी आई राखी बांधे तोहरे घर हम गई नहीं, तो तू का करत रहा? मेहरारू गोड़ दबावत रहा, दीदी देखे, झट से साया खटक दिया, साया हटाई लिया कि हम मुंह दे मेहरारू गोड़ जान पावे कि गोड़ मीजत ही। समझे? दीदी कहे, मीजत है? हम कहाँ गोड़ मीजत? हम तोरी तरह गोड़ नहीं मीजित हम। हाँ, कबो कभार जब मेहरारू गोड़ पे आ, तो हम मीजित ही। बता, बता, तोरी तरह हमेशा 24 घंटा भैया हो, बुढ़िया हो, अरे मोर मेहरारू हो। स्वर्ग के परी आइ गया है, हाँ? गोड़ दबाए ला, हाथ दबाए ला, जितना पुण्य कमाना नहीं तो मेहरारू चली जाए तो पुण्य मेरा तरसबे। मेहरारू दबाए से पुण्य कमाई, गोड़ मीजत है, मेहर गुलामा सबसे जौन बाटे। बोलक सहूर नहीं है, इतना बड़ा होइ गया, बड़का चल रहे है तू। का बोली बे, जौन सही बा, सही बात का हम का तो का बुरा लागता है? सही नहीं कहत है का? का सही कहता है? तू नहीं गोड़ मीजता, हम देखे नहीं है तो का? तोका बताए तो हम गोड़ कब मीजी, जब कहो कहा मेहरारू गोड़ मीजा पिरार रहा तब मीजी थी हम। नहीं, तो इधर मैं रोज नहीं दबाए, नहीं दबाए, नहीं दबाए रही थे चले। हाँ, ससुर तू मेहरारू गोड़ दबाओ तोका खाना न दे, अब पता नहीं का होने तोका हम जाना था हमका जी बतावा तू। ससुर मेहरारू गोड़ दबा खाना ना पावा तू। बात करता है। जितना मेहरारू कहा उतना ही करा। हुआँ बाँस लगा है तो मेहरारू कहते, "जा देखा बाँस लगा हुआ है, बाँस हटावे लगे।" आज 7-3 दिन लगा है, तब नहीं देखान तोका। आज जितना बाँस सब सीधा कर दे, आज देखी तू का करत है तू। करा, करा, सीधा करा, समझे? देखी महू तोका। सीधा करा भैया कि अब हियाँ होई गवा, अब ओका जब उखाड़ के हम गाड़ब, ओका दूसरी कहती। तो का समझा तू? हैं? जब बढ़ गया हिस्सा, हिस्सा होता है। तोहार जहाँ हिस्सा बा, तो हमरे खेते में घात काहे अंदर गाड़ दे बाँस तू आज। आज हम जौन बा ना, आज हम तोका बताई थी, आज हम सब सीधा कइ देब आज हम। देखत ही ना, गाड़ा दे। इनका सारे का आज हम सब खोद खाद के का हम आज हम सब सारे का सीधा कइ देब आज हम। ऐसा है बे। समझे नहीं? छोट बड़ा के लिहाज ना करब। का अटै? का अटै? का अटै? का अटै? रुक जा भाई। का है? बहुत। का है? का है? मारा तो पड़ के। बहुत, बहुत। तब मन पे ना, तब मन पे ना, रुक जा भाई। छोट भाई है कि दबा देब लोटा, सारे मर जाबा, समझ में? बहुत। रुक जा, बताई, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, बताई, रुक जा। अरे, तो सारे, आज देखम ना, तो सारे, मार, मार, ना, मार, सारे तो, मार दे। ते मैं खेतन घर पे भी। चुप, सारे, अरे बे, काला भाई बना, काला भाई तो का करता है बे? तो ऐसे ना मान। हैं? तो अब तो मर जाबे ससुर तू। अच्छा, रुक जा, रुक जा, रुक जा। मर जाबे। रुक जा। बढ़िया से फट। आज सारे हम जो जानता है, आज सारे हम एको बात छोड़ो ना सारे, हम सब बात खा जाऊंगा सारे, हम सब खा जाऊंगा, हम सब खा जाऊंगा सारे। बस, तो बस, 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 सब खा जाओ सारे, आज हम तो सारे, तो आज हम जो ना, तो छोड़ रहता है तो कहा, मार, मार, सारे आज हम मार जाओ सारे हम। ये खेत मारे आज, आज हम तो सारे मार जाए ना, बता दो हमका। आज सारे, सारे आज जरूर ना, आज हम तो सारे नंगा तार दे मर जा सारे। हाँ? सारे तो सोचा था कि बड़ा भाई है तो का न मारी, लेकिन सारे तो मन दे। मन भी नोट। आज हम सारे तो हम जौन मन सारे तो बढ़िया खड़े सब काट दो सारे आज हम। साले आज तो हम आज तो सारे जौन मन खुटी मत। सारे, रुक जा, बताई सारे। हमसे रुक जा। बेकार है। रुक जा। रुक जा सारे। बुढ़वा ससुर नहीं। रुक जा, रुक जा, बताई सारे। रुका हाँ करो। आवत है बताई, रुक जा। सारे जौन बा हमका मारे हा। हाँ, हम आवत है, बताई थे हम। रुक जा। जा बे, जाओ। हाँ, हम आवत है, हम आवत है। बहुत जल्दी आ गए, रुक जा। ससुर हगन, हाँ, ससुर नहीं तो। हगिया ही मारा था, हमसे लड़ाई करे। दाब देख भाई, मरिन जाते हैं चोर ससुर राम नहीं तो।